एक ठे दइहरू के नाती पता न कहाँ निकला बाटेन, एक ठे बिटिया होई बा, उनके होश चेत बा नाय। अरे बाप रे, एको अमवो ना दिखात बा, चढ़े के तो चढ़िए हम। अरे आवा, एक्खे टकोरा त लउकता। या देखा नदीगाड़ू चढ़ा बाटेन, वहीं पर से गिरता तहार गड़िया ही फाट जात है। ई का बोलत है रे? इज्जत से नीचे उतरि आवा ना, ठीक खाई ना। अरे आई रहा हूँ, आई रहा हूँ, रुके रहो। अरे रह तू काहे ना? अरे बाप रे, चढ़े के सरवा चढ़ गए। पेड़े पेड़े लुकलुकात है नदीगाड़ू, तोहे लूह बतास नाई लागत। बिटिया के दूध खतम होई के बाटे डब्बा के, जा लेके आवा बजारे से। पैसा नाई बा। हाँ, कमा धमा जिन, पैसा ना बाटे। ऐसे कैसे चली बतावा? ऐसे कैसे चली? जैसे चलत बा वैसे चली, और कैसे चली? अरे अब शर्म करा, एक बिटिया होई गे बाटे, अब त कमा, तब ना कमात रहा, चलत रहा, लेकिन अब बिटिया होई गे बा। शर्म लाज करे के कौन जरूरत है? बिटिया होई गे, शर्म लाज से भा बाटे?